वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। बहुत तेज दांत पिरात बाबू। और गुटखा खाओ सारे, बाबा पुकार खाओ, दांत ना पिराई सरऊ। हर हफ्ते 500 रुपया तोहार हम बाबा पुकार के भरीला। अरे बाबू, बाबा पुकार गुटखा खाए मुंह ना खुलत मर्दवा, हमार तो मुंह जितना बड़ा का उतना बड़ा खुल जाई, खाली पिरात ह। अरे मुंह तो खुलबे करी खाए बदे, दांत पिरात पकड़ बैठा है। चल सारे दवाई दिवाई। चला। चल। हे डॉक्टर साहब, भैया देख लेता, हमरे लड़कवा के बहुत ज्यादा दांत पिरात बा, सुबेरे से रोवत बा सरवा, मुंह गिरा के वहीं दुआरी बैठा रहा। बैठ भैया, चेक कर लेई, एक कंपाउंडर उठा। अरे चाचा, एकर दतवा कुल सड़िए बाटे, ऊपरा वाला दतवा एकर मकरा खाइए बाटे। मकरा खाइए हैं? हाँ। गुटखा सरवा दिने भर में 20 ठे खाला भैया, बहुत हरामी लड़का, हम का करी, ऐसे उबियाई है। डॉक्टर साहब, एकर दतवा उखाड़ दे सारे, जौन मकरा खाए बा। एक कंपाउंडर, एक काम करा, अंदर लइया, इनका दांत उखाड़ दे तो। चलाओ। और डॉक्टर साहब समझा दे, आप गुटखा उटखा जिन खाई सारा, नहीं तो मर जाई सरवाई। ठीक बा चाचा, बस समझा देबे। ले डॉक्टर साहब, उखाड़ दे इनका दांत। अरे सारे, तोके हम ऊपरा वाला उखाड़े कह रहे, निचवा वाला काहे उखाड़े है? अरे डॉक्टर साहब, मकरवा निचवा वाले दतवा बैठ के ऊपरा वाला खात है, निचवा वाला उखाड़ दे, ये बैठिए सारे कहाँ? अरे सारे बकलोल, हमार क्लिनिकिया बंद कराइबे का है? ए भैया, चल यार भैया, हाथ जोड़त है डॉक्टर साहब, चल यार, दूसरी जगह दवाई दिवाई, सारे मान नहीं है।